हाँ, बलकही, तोहरे सब तो बनावे के पड़े ने। चूल्ही के आगे जाओ जिन, करिया हो जाबू, करझौसा, और करिया हो जाबू तू। ए, देखा। छिनारी अगिये नाय बरत बाटे, हाँ? रख दे बाटी सब्जी और चाय, का करे चुरे। और एक हमार जेठान बाटिन, उनके तो एको काम सुझावे ना करत कि चली कम से कम लिया ली देवरनिया के तो ओकर साथे रही, ओकर कामे में हाथ बंटवा लेई, लेकिन ना, कुछ नाय करतीन। जैसे लगत है वो हमार सास होई गल हईन। बर रे, ए भौजी, खाना दे तू। बन गया? ए बहिनी। का? का खइबू? सब का बनाए हऊ? कुछ नाय बनाए, अबे आग पानी बर्तन ना हुआ। दुपहरिया के बजत 1 ह, भाई खनवे ना बना। का तोरा दिनौनी वाला कि रतौनी वाला? 1 बजत ह कि अबे 8 बजत हुआ? आय? रतौनी तोहरे हो जाए हो, हमरे काहे होए? हाँ, तोहरे हो जाए हो, हमरे काहे होए? काहे का, एको काम काहे ना करेलू हो? जब तू हाउ तो कौन जरूरी काम करे के? एकर मतलब अब बियाह काले नौकरानी हो गली ला का? अरे तब अपने घरे जाब तो करबे करब, नहीं है ना सुखाई तब कहाँ तो पाई? सीखबू ना तो करवा, अपने घरवा जाके करबू कैसे, आय? तू टेंशन जिन ला, हम देख के सीख जाई। अगर तनको ओरहन आयल ना तो फिर जान लेहू। चला ठीक है, जब ओरहन आई तब ना। हमार नाम जिन लगाऊ, बड़की दीदी के लगाऊ। बड़की दीदी के? हाँ, उन्हीं के लगाऊ कि हमार बड़की भौजी कुछ सिखैले ना हुआ, हमार जिन लगाऊ, ठीक है? बाकी ते बड़की भौजी के लगे रहबे ना करीले, तोहरे लगे रहले, तोहरे ना मालूम ना। अरे तो हमरे लगे रहलू तो हमें का, हमें जरूरी है बदनाम करब? उनके करबू ना, वैसे भी एको काम धंधा ना करतीन। हाँ, कर लिन ता हो, देखी ला कक बेरी। का करा नहीं, पछ ज्यादा मत घिंचल करा, जानो? पछ ना घिंचत है, तोहू भौजी हो, ना भौजी है। हाँ तो जा, को नहीं खाना मांग ला, जा। नहीं, ना दे पहले तू खाना। देबू। हाँ, खाना वाना ना हुआ। काहे ना देबू? खाना ना, कब से उठा लाऊ भाई, खनवे ना बनल। हाँ, बनी ना अबे। एक तो उबिया गलीला वैसे ही घरे में, जब से बियाह शादी भला, हमारे एकदम जीते जरते जिंदगी जात हुआ। ससुरा में सब जराला। हाँ, तो इतना ना जराला कि एकदम धुआं हो जाए। का धुआं निकला था? धुआं करवावत हऊ। आग पानी बर्तन ना बाटे, लकड़ी इन्हने एक तो दो लिया के धर दिए बाटे। हमें खाना ना, हम ना जानी। हाँ, ठीक हउआ, खाना लेबू ना? हाँ। जा कोई अपने बड़की भौजी से मांग ला, हम खाना ना देबे, ठीक है? देबो, हमें खाना दा तो दा। हे देखा हे, ज्यादा जिद फादिन छिनका नहीं तो ये देखा था ना, हूर देबे आबा है, हूर देबे। फुकनिया से। पूरी खा थकले हऊ या, अपने खाए ले लू। हाँ, तो खाब ने, तेरा ही खाना रहाला, हम कहली कि खाए ले बानी सुबेरे, लेकिन ना खैलू तो हम खाए गेली है। तो बासी कुछ थोड़ी ना खाइला हम, हमें खाना हाँ, तो हम बिया काले ले बसिए खाए डाले ला का? तोहार गलती हो ना, रतिया खा के का पथरी लेके आ रहू। हाँ, तो पतरी लेके आए रहू है। जा, खाना दा जा अपने बड़की भौजी से मांगा, जा। हमें तू चाहे खाना में खाना दा ते दा। कर है। कैसन खानवा ना देता रे कि कब से भाई? अरे, ए, बुढ़ौती में ना। खानवा कुल है ना। बैठा। खानवा काहे ना देता रे? जब बनी खानवा तब न देब। 5 किलो के पसेरी यस मुंह निकाल के जब से बन का करत है जब से? सुत्ता लाई लाई चुल्हिया माई के। अरे राम, तोहई सब कहित के दुपहरिया जिन सोवा कर। हाँ, दुपहरिया 8 बजे तो दुपहर लौका लागल। जेठ बैसाख आए गए तेकर खाए मतलब। वही। कुछ ना बनाला है भाई। कुछ है ना हो। देखा, अब चूल्ही में अगियो ना बरल हो। ई पतोह है? जोते बड़की से पतोह ना, पतोहा ही पतोहा। सही में पतोहा बना। पतोहा ना, पतेला हो। ढेर बोलबा ने, हुर देबे ई बेला। देखा तनी। हमरे में का हुरत हुआ, अपने में हुरा। ए, हमरे में का हुरत हुआ, अपने में हुरा। और का? एन्ने तो जैसे दाई तो लागत थी, एन्ने का सकलिया देखी तो हमार जियरा ही खरबुराए, खरबुराए जर जात एकदम। ए बुढ़ऊ, ज्यादा जिन बोलल करा, समझ में आला? वो बड़की पतोह बोलल करा, हम्मे जिन बोलल करा। हाँ, तू तो देश के प्रधान हो, ओए कहाँ के बोले? तू तो पूरा गांव के मुखिया खुदे हो। हाँ, आइला मुखिया। कलेक्टर। हाँ। ढेर कलेक्टर कटरी अरे, अरे, जान कहाँ से, कैसे नसना रहा तेरे? बुढ़वा एकदम सटिया। आय, आय, अरे मारे, आय, ले, अरे, अरे। ले। हे ओ, ए। का हो? मत दुखान। आ, आ, अरे मारे। मार बाबू, मार। मार, मार बा। आय, आय। आय। अरे, अरे, बुढ़वा। अरे, आय। अरे, आय, आय। और लेबू? हाँ? का बाबू गए जाते? हाँ? के नहीं रहा रे? ला, ला, जा, ला। छोड़ा। जो, जो, जो के बोला ये था। आ, जो। आ, वाह! हाँ, बाबू। आ, आ, ला, ला। बढ़िया है ना? या देखा, सुतल है। हम खानवो ना देते, यहाँ एक सुत्तल हैं, तब तक कहतन जा बड़की भौजी से खाना मांग ला। भौजी, ए भौजी, ए भौजी। बाप रे। भौजी हो। ए हो। का? उठबू, खाना दे दा। बैक रानी, जाए खाए पी ले तू हड़िया यहाँ से। अरे आप छोटकी भौजी की चाहिन करे, उठबू, ए भौजी। तो हमारी, हट। सुतम विश्वास कर ले, हट। आज बता दे तो मार दे, हम जाके बता रहे ना। हचकत की ऐसा तब आओ। ए। अरे बाबू, मार नहीं कर। का बरा, कैसन तर होत है? अरे गला भेजरा बुलाए बिना मारिन हमके। क्या मारे से? तार मर के पतैया। ठीक करे रहे से आइया हो तू। ठीक है? ई भैंसिया के और ई गैया के दुआ के एकदम मन बढ़ गया एकदम एन्ने के। नाही, बुढ़वा तहार मन नाही बढ़ल, आ? पाछा तक जीप लेके चल देबा, संझा सुबेरे आवा, खाना चाही। तू तो इतना खाल तो बट ढेरी करे हऊ। अपने घरे हम ना आठ आठ रोटी खात रहे, जब से यहाँ आए रोज आधा आधा किलो वजन घट जाता। भरसा है पूरा सरवा, हमारे घरे के राशन सारा खत्म है तोरे सब चक्कर। तहार पेट है कि इंडिया गेट है जो ना भरत? नहीं, इंडिया गेट हउआ। चुप रहो, चुप रहो, भावना को बताई दे। हाँ? हाँ, बोलावता का है ना, बोला के पूछा, मारी ना ना, पूछा बोलाई के। यार है बड़की। हाँ। यार है। अरे, ई मरी जाए, रोज रोज टाल, टाल कर रहा। अरे। आवत ही। आवा। उनके तो सुत्ता सोलर उहा ना मिली, फुर्सता ना मिली। तू तो लड़तू ना है। ना, तू तो ना बोला तू। जितने काम कर ले बुढ़ऊ, उतने तू हमें अगना दर रहाला। तो बादर थामे हम ना। हाँ। अरे, अरे बप्पा। ठीक है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बोला। देख लाई। बाबू। करा गोड़वा हमार काट ले। ए बाबू, देखा, दुपहरिया, सुपहरिया हम सुत्ते ना देला, तू ते भतारो से बढ़ के है यार, रोज जगावाला, झगड़ा करल का चाहे। वो भैंसिया वाई हमरे ऊपर पसर जाता हूँ, अब आज दबाई जात कि नहीं? हाँ, तो छोटा बच्चा है ना, दबाई जाता। रोज रामायण घर में होला, रोज रामायण। का भाव, का भइल? देखा, जैसे भैंस मुँह बावे, का भाव, का भइल? का भइल? एक देख खाना ना देता। का करी हम? पहले पूछा काहे मारी ना? और काहे मारे रे देख? कैसे मारे हो? ए, उठ रे। ये क्या मारे है? सोचत रहे ना, दाल बैठाई, लेकिन अब ना बैठाई, दलियो। हम का मारे रहे, तोरे शर्म लाज लगा, बेशरम हो, झूठ बोला का आदत है, का मारे हम? काहे भरे जवानी में झूठ बोलत हऊ, हाँ? जवानी में तो बुढ़वा खुदे खाए जात ह। तू बुढ़वा खाए ले जात ह, तू सभी। काहे हाँ? कच्चा ना भइल राती घोट घोट पूरी आइला, तोला को फरसाई हवा कि और कुछ हो गया, हाँ? हाँ, भल कहे, तोहर सब तो बनावे के पड़े ने। चूल्ही के आगे जाओ जिन, करिया हो जाबू, कर जाऊ सब, और करिया हो जाबू तू। ए देखा, ए लंगड़ू, अगर उनसे चाहता ना, उ जवन है न, घोड़ी के नहीं, उ बनाए ना सकत ही। हाँ, कल्लेड़ो बनाई ही हो। मत बना, मत बना, मत बना, मत हाँ दीदी, ना बनाई ज्यादा, ना बनाई। जा, खा चाहे वैसे रहा। और ये भैंसिया जौन है, इनके दोनों टाइम चापे के चाहत है ना, अब चपवाई ला, चपवाई ला। ना बनाई बता। हाँ? बता। संजो में मुड़वा पे पैसा रख ले, जब गुटखा ले ले आए जूते, तो जो हमारे। हाँ, ठीक है दीदी। का रे? का मंगावत है? आ? का मंगावत है? गुटखा। के खाए? अरे नहीं खाइए, तोर पतोह देबी। देखा तनी। जा, छोड़ दे, बाहर मर जाइए। छोड़ दे। खा, और खा, और खा, गुटखा खा। ना तो ये दबा दे, मर जाबू एकदम। अरे मेरा, रोज का चाहे, रोज का चाहे, रोज का चाहे कर रहा हूँ, तो ही बिटिया हो दुनिया में, दिमाग मत खराब कर करा। खुल गया तहार नींद? अब तक ढंगरियात रहू है। दुपहरिया ऊपर सुते ना देतन, सुते ना देतन, हमेशा कचाई कर ले। मर जा तू, तू एकदम सो जा तू। हम जब रतिया गईली ने, जब वो फोटुआ देखली फ्रेमवा, हम कहे, "काश ये झटकुआ के अगर चपकावला त कितना आनंद रहत।" बाबू चल गए ना, मरे भैया, लेकिन मरबे ना करवा तू। ए भौजी। तोरे तो झटकुआ हमार नाम लेत है। काहे ना कही, काहे ना कही? इनका बियाह गवन कैला जाएंगे से, समझ में आयल कि नहीं? तोरे कपारे भगाओ। हाँ, हमरे कपारे पर भाग जाएंगे से, तक। अच्छा, बाइन दाव दुई मिला, हाँ? कतो ठेकान तो नहीं लगा तोहने के। ए, हमार बहिन डॉक्टरी करतीन, हमार बाऊ 10 बिस्सा बेच के हमें पढ़ात लिखात है, इनकी के नहीं छोड़ले ना है, ये वहाँ गली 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 घूमे, वो कटिया बिनिया करे, ये करे वो। खाऊ भर के तो ना औसत हो। के? तोरे बहिनियन के। ए, तोर बाऊ ने तोरे माई के पहिले लेके भीख मांगत रहने, हमें ई पता लगल है, भीख मांग मांग खियावत है तब का। बाऊ, बोला। हाँ? जितना तोहार जबान चलत ना, सही कहत है। अच्छा, हट जाते, जा, ये हट जा, हट जा, हट जा। बाऊ, जबान चलत हला, चक्कू ला काट दे। हाँ, ऐसे काट दिहन, काट दे। हाँ, तो कहाँ, तो कहाँ, एकदम अखिया निकल जाए नारे बाहर। तू का करवैया लगल हऊ? हम? हाँ, कुछ ना करवैया लगल है। तू कुछ करवैया जरूर लगल हऊ, घर में कलेश करवावत हऊ। नाही कुछ करावे लगल है। सुते जाते बाबू। उठ जा, उठ जा, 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 सो। जा! हमार तो बुरा जना पल्लोट हो जावा, समझा? बस ज्यादा पल्लो जाई करबा, हमसे बुरा क्यों ना होई, बता दे। तब बायलट है, जहाँ वो, चला जा, जो, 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 तैयार से। जरा। देखा, सुत गई। उठ ब्रदर। ए, होश में रहा। उठ रहा। आ, हमरी माँ। ई का रमाए फाने हया दुनो जने, हैं? बाबा खाना दे, खाई। जिंदा खाना, जा। बाऊ हो। हैं? हम खाना बनाइब, हमने चलल जे चुप्पे से खाए पी ले, छोड़ा भैंसियन के। ये ना, नहीं, अरे भेजवाई दी का? भेजवाई दा, भेजवाई दा। फोन कर दे, कर जो नहीं है। हाँ, हमने आराम से बना बना खाल जाए। जो जिंदगी एने एकदम कंटाई ले आई ना माँ। हमने एक बतावा, दू वक्त के रोटी ना दे पावत हन, तेने और का करिहें? जब से नहीं आए ना, जब से तोर माई गई ना, तब से ने घरे में ऊ किचाइन, ऊ महाबक्का बा, सार बिना झगड़ा के रोटी हम खाए हो। पहिले ई घर स्वर्ग रहाला, तो नरको से ब्रेक हुए है। जाना? ये कही डंगाई सही नो। टीवी आइन करे से करा रही है मुँह हरदम। सीरियल में व्यस्त रहे। बाबू, मैं नहीं बनाऊंगा रे, बाबू की माई। तो आज देखा हमार जीरा सही बात है, ए बाबू है। और जन मोटको जाने है नॉन, उन तो खाली से फैशन के नाहे सुत जाई हैं। ओ का था? दुई, जहाँ दुई तोर के बर्तन में हाँ, सही कहत है बाबू। हाँ, सही कहत है यार। कौन सा दमो करवाए? वैसे बिरार, बिरार राम घर चल जाबा, हचकत, हचकत कुकुरेन की नहीं। आय, हमरी माई। देखत है। गरिया बाबू, तुम गरिया, तुम गरिया। ए लंगड़ा। सुनाई रहे बहिरी। ए लंगड़ा। ए कंचोदी। ए टिबिया हवा। ए टिबिया। मोटकी भैंसिया गदहिया। बस ये गोजी दे, हाँ। अंदर में गोजी दे, बहुत ज्यादा हो गया। गोजी दे। भैंसिया। गोजी देते। गोजी लाई कहीं। चली जाओ, कहाँ था ना तो हो ही देता हूँ अब। जाए दे बाऊ, जाए दे, बस करा, हाँ। मत करिया। ओए! अरे बाप! समझ में ना आवत है, एकदम डिस्टर्ब कर रहे हो। मारा, मारा, मारा। अरे मारा। ठीक। अरे खून निकला था मेरा बाबा। हे बाऊ, खून निकला था? दा बांध दे, दा बांध दे। चिल्ला। जा दे बाऊ, जा दे। देख, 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 ये धस गया। ई तो खून निकला था। भैंसिया चाहत रही कि एकर खून निकाल दे। बलि चढ़ाइबू बहिनी। अब हम तोहार बलि चढ़ा दे हो, देखा, खून निकाल दे सी। कुछ से मारत है, ऐसन पतो है तहार। इतना खून बहात है, बतावा। ये खून है, तोहरा खून ले बा। तोहर खून ना चढ़ाए तो हमको सुकून ना मिले एकदम से। कतौ कुछ लाऊ, कतौ ना हा बहन दे। आई। बत्ती चला डॉक्टर के ले चली। हाँ। चला ऐसे के रहा, चला डॉक्टर के ले चली। चला। नहीं, बहुत चला, चला। चला, हम पकड़े, खड़ा हुआ। ई भैंसिया जहाँ तक जात ना, तहाँ तक एकदम खून कचल कर देता है। चला।